मतलब दोस्ती यारी के कौनो माने रहि नाई गए है दुनिया के अंदर। आज तुहें मार डारब और मार के सारा खरस्ता के साथे ओरवाए देब ससुर। अरे बाबू, छोड़ देओ हमें, यह न करो हमरे साथे यार। उघारू, काहे मारे डारत हो का यार? छोड़ो, जल्दी छोड़ो, दूर हटाओ ओसे, दूर हटाओ, दूर दूर से बात कियो, जतना ठीक ना खाई अब। काका, दोस्ती के नाव पर यार पीठी में छुरा मारिन, इन्हें हम जिंदा नाहीं छोड़ सकित, चाहे हमार फांसी होइ जाए, हम न छोड़बे नाहीं। अरे नाही उघारू भैया, गांव गिरांव बात हुए, पटीदार हुए सब, मारी डरबो न, अब मार डरबो तो कानून कायदा बहुत सख्त है, पुलिस दौड़ाए गोली मार देत है। छोड़ दो, छोड़ दो, प्रेम से बात करो, का मसला है हमें बताओ, अब्बे सुलटाए देत है, बताओ हमें। काका, ये हमरे साथे बहुत बड़ा धोखा कीन है, मतलब ना धरती में समाए लायक है, ना आसमान में समाए लायक है, हम का बता देई। अरे तो बिना बताए कैसे जान पाइब हमरे लोग हो उघारू? बताओ, आगे बताओ का भय? का बताई पहले काका, हमें अपने गर्लफ्रेंड का मोबाइल दिए के रहा, उ बहुत दिन से मांगत रही, तो हमार पैन कार्ड नहीं बना है अबहीं, यही से इनके नाव पर एक ठो मोबाइल हम फाइनेंस करा लिहेन मस्किनवा पिंटू मोबाइल वाले के यहाँ से। और हम प्रेम से मजूरी वजूरी कई के ओकर किस्त आराम से भरत रहेन, बीच में हमार काम छूट गए, तब किस्त नाई दे पायन ओकर। हाँ, तब का भा भैया? इनसे सार से चिरौरी बिनती किहन, हाथ गोड़ जोरन कि भैया हो, 2-3 महीना किस्तिया तू भर दियो, हमार कमाई धमाई जैसा चालू होई तैसा तोहें दे दियब। यह किस्त भरे के नाव पर काका हमरे गर्लफ्रेंडवा के हड़प लीन। हम मिट्टी के तेल होई गएन काका, तब नहीं हम जिंदा छोड़ दे, तू ही बताओ। ई तो वे बड़ा भारी कांड कर डारिन। कहो सुकई, तुहें अमानत में खयानत करे के चाही, व्यवहारी के साथे इतना बड़ा चाल खेल गयो तू, ई तो बात बिल्कुल ठीक नाई लाग हमें। अरे तो काका, उघरुआ तो गलताई किहिन है, जैसा गर्लफ्रेंड, मेहरारू, ई सब बहुत संवेदनशील जगह होत है। यहाँ के पता दूसरे के देहिन का नाई चाही बिला जरूरत के, पतवा दिहो तब तो ये पहुँच पाइन। तुहें का गर्ज पड़ी रही अपने गर्लफ्रेंड के घर का रास्ता ये नहीं बतावे के? काका, ये हमार लंगोटिया यार हुए ससुर, कक्षा 1 से 5 तक हमरे साथे पढ़िन, पड़ोसी हुए। आखिर केहू तो विश्वास करे के पड़ी है धरती के ऊपर, वैसा हमहू विश्वास कर लियन। हम का जानी कि हमार पतवे काट देहैं सारे। अब जब काटिन है तब इनका गटई कटिहैं उघारू, आज का जाने रहे हो। उघारू भैया, यस है कि सुकई गलत तो तोहरे साथे बहुत कर डालिन, बहुत ज्यादा गलत कर दिहिन है। ओकर जतना बुराई कई जाए, उ कम है, लेकिन एक बात तुहू का समझे के पड़ी, जैसा गर्लफ्रेंड वाला मामला थोड़े बझौला होत है, कुछ पक्का पोढ़ नाई होत, तो तू ई कतल फौजदारी करे से अच्छा है दूसर हिसाब किताब देख कर फिर से लाइन लगा दियो, जानो? खबरदार काका, उल्टा पलटा बतकही बिल्कुल बर्दाश्त नाई, एका बताई देत है। मने इतना ज्यादा वका हम मोहाइत है, हैं? नरेगा से जय रुपया कमानेन है पिछले 4 साल में, कुल पैसा वही पीछे खर्च किहेन है। इतना इतना भर्ती लगाए, कैसे हम सेतिन में छोड़ दिया? पागल बौरा बसाहन हमका। हम ना छोड़ब, अब यार ना बिना मार डारे कौनो कल है नहीं, हम एका बताई देत है। कहो सुकई भैया, जैसे भगवान तुहू कहिया ठीक ठाक सकल सूरत कद काठी देहे बाटे, तब इनके पेटे पे लात मारब जरूरी रहा? अब पेटे पे ना, इनके पिछाड़ी पे लात मारे हो तू। ई कुल काम शोभा देत है यार, हैं? बहुत ज्यादा गलत किया हो तू। पहले दोनों लंग के बात सुन लियो, तब कौनो फैसला पर पहुंचो तोरे लोग। ई बतिया साल भर पुरान हुए काका, ये खाली दुई किस्त भर के बगलियाए गए रहे, बाकी पूरा 10 किस्त 1-1 रुपया हम भरेन है। अब इनसे कम से कम 200 दाई चिरौरी किहेन है कि भैया हो रुपया हमार दे दियो, दे दियो, दे दियो। कौनो कर्मे ये रुपया दिए के तैयार नाई भए, अपने गर्लफ्रेंड का बर्थडे मनावे में बाज रहे। तब जब पूरा भर्ती हम लगाएन तो ओकर फायदा हमें होए के चाही कि नाई होए के चाही? तोरे सब बताओ। ऊपर से चले हमें मारे, जब इनके देही में जांगर है तब केहू रही न दे, मगर न्याय कर दियो का बताई देते तोरे दोनों जने जब आए हुए हैं तब, जब 1-1 रुपया हमारी जेब से गया है। अब दूसरी चीज, इनका गर्लफ्रेंड खुद हमारे पास आई थी रिचार्ज कराने के लिए, जब हम कुल रुपया लगा रहा हूँ तो उसका फायदा हम उठाऊंगा। चुप्पे परा रहो जहाँ परा हो, नाहीं हमरे जंगरे क थाह नाहीं, न रिसिक थाह है। अब्बे हुमुक दिया यहीं परान निकल जाए तोहार ससुर नाहीं का चौरकट। रुपया खर्च करे के मतलब हमार गर्लफ्रेंड हड़प लेबो तू? दादागिरी चलती है, जंगल राज हुए कौनो, हम न छोड़ब एका, कौनो कर्मे न छोड़ब। उघारू, यस है कि बहुत ढेर गरमाए जरूरत ना है, एका बताई देत है, सहूलियत से बात करबो तब तब एकर कुछ हल निकरी, अब नाहीं तब यहीं कट मर के खतम हो जाबो ससुर। ई बताओ तू हमें कि जवन यनका तोहार करार भय रहा, वपहर खरा काहे के नाहीं उतरे हो तू? यनका रुपया मौके पर ले जाए काहे के नाहीं दिहो जब तोहार कमाई चालू होइ गई रही? जब तोहरे मन मा पाप आए तब तब गलत सोची, नाहीं वो काहे गलत सोचे जब कुल रुपया उनका दे दे होते तू? हाँ उघारू भइया, जतना पीछे फैलहर हो वतने बड़ा हाड़ लीले के चाही। जबरदस्ती देखावाबाजी में हियाँ तू मोबाइल लै डारेउ गर्लफ्रेंड खातिर और किस्त भरिन नाहीं पायो ओकर, तो उ जेकरे पास आमदनी देखिस तेकरे पास चली गए। उ अपने मने नाहीं गए कुछु, ये वका रुपया पैसा देखाए के बरगलाइन है, यही से नाहीं हम ना छोड़ब चाहे जौन होइ जाए। ना ना उघारू, छोड़े बाड़े वाला बतकही न करो। तो हमें एक बात बताओ कि जवन गर्लफ्रेंडवा तोहार ये हड़प लइ गए है, वपहर तोहार कुछ अबहीं कंट्रोल है, तोहार बातचीत कुछ मानत सुनत है उ? जैसे तोहार कुछ अगर बचा हुए तब तो वपहर कुछ हमें सब सोची, और नाहीं जब एकदम से काबिज होइ गए हुए सुकई, तब भाई वका संतोखे के फायदा है और कौनो लाभ नाहीं है। नाहीं काका, उ कुछ सुनही नाहीं तैयार है, हमें देखा नाहीं चाहत कौनो मेर में, हमार नंबरा वंबरा कुछ ब्लैकलिस्ट में डार दे है। हम बहुत परेशान हन काका, ये जान लो हमार जीव जरत है ना दुइ जने के साथे देख के। सुकई, अस है कि जीव जरे चाहे परान जरे, ई गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड रुपया के बदे होत ही भइया। तोहरे आमदनी रही तब तो तोहरे साथे रहिहैं, और नाहीं जहाँ उन्हें सुख सुविधा आमदनी दिए के परी वहीं वह चली जात ही। एका खरती मूड़ न पटको और आगे से सावधान रहो कुल मामला का लइके। नाहीं काका, इतना आसानी से नाहीं छोड़ब कि ये दुइ जने जाए मौज करें हम ताकी। नाहीं छोड़बो भइया तो अब मारा जाबो, उहै वतना बचा है। तू किस्त भर दे होतो टाइम से, आपन मौज करतो। जब तू नाहीं खरा उतरो तो एमहन गलती वनका है नाहीं कुछु।